का रे साले हउहार, खाली बैठ के सुबेरे से खाते है सरऊ। तीन दाय खा चुका, चौथी दाय निकाल के लाए है। और एक काम के ना है साले तैं। का करी? का करी साले, घुरकबा ते एक तमाचा मारब, खेते में धान होइ बा, आज काट ना सकते? हम काट ना पाई, तू जा काटा। हाउ मोटर साफ करके और धान पीटे वाली मशीन के लगे लगाओ, हम चलत है धान काटब, आए के उठा लाए, हमसे आई ना। ठीक हो। आगे आगे देखिए, बहुत मजा है। एके हउहरवा सारे कहे रहे, मोटर और मशीन सेट कइ के आए, खेते में धान लइ जाए। सार अबहिन तक देखान ना, इतना धान हम काटी नाहीं। देखा जज साहब, कराए हन घरेलू कनेक्शन, चलावत हन मोटर। इन मीटर कहाँ लगवाएन? पहले इनकर मीटर हमें दिखावा। आवा साहब, देख ला जज साहब, ये मीटर लाग बा। इन यार बहुत कुल कटिया लगाए हैं। एक काम करा, इनके मीटर के बढ़िया वीडियो बनावा। एकर वीडियो बनाए के बाद इनके घर में जाए के AC, fridge, cooler, washing machine जितना हो, कुल के वीडियो बना ला बढ़िया के। हे बाबू। हे बाबू, हे बाबू करे है यार, तोहे कहे का आया धान उठा ले चले, तबहिन का आवत है सरऊ। घरा जज साहब आए हैं। जज साहब का करे आए हैं? बिजली चेक करे आ रहे हैं, मीटरवा के अपने वीडियो बनावत हैं, मोटरा पोछत रहे, पोछत मोटरो देख लेन, कहत हैं तोलन कुल चीज चोरी चलावत है, पूरा घरा घूम घूम वीडियो बनाए हैं। वीडियो बनाए हैं? हाँ, कहत हैं तोलन खाली एक ठे बल्ब मीटर से चलावत है बस। चल सारे, हे धान ले ले चल, हम देखत है इहो एक ठे आफत तक खड़ी कर दे। उठाओ धान। अरे सारे कहाँ हैं जे, अपने दुअरवा से केउ ना देखात बा? लगत हो बाबू गउँवा में चला गए चेक करे। चल गउँवा में देखी। जज साहब, पहले इहाँ घरे चला। हे जज साहब। का हो चाचा? हमार लड़का दौड़त दौड़त गए खेते में, हम धान काटत रहे, कहा बाबू घरे जज साहब आए हैं, मोटर के, मीटर के, कूलर के, AC के, कुल के वीडियो बनावत हैं। चोरी चोरी कुल चलावत है तो वीडियो ना बनाइब? अरे साहब, इतना तेज तेज मत चिल्ला, गउँवा भरिया जुट जाई। गाँव में हमार बहुत इज्जत हो, 2 मिनट में हम बेइज्जत हो जाब। तोहार इतनी इज्जत हो तो चोरी चोरी ना चलौत्या, तोहरे ऊपर FIR करब, 50,000 जुर्माना लगाइब। साहब, कुछ ले दे के ओके रफा दफा कैला। 1947 में हमें गोल्ड मेडल मिलल रहा और तुम्हें घुसखोर जज समझे है? अरे जज साहब, हम जानत है आप बहुत ईमानदार है, लेकिन चला बैठा, कुछ चाय पानी करा, वहीं बातचीत हो जाई। चला अच्छा। चाचा भी उल्टा फंसाए। जज साहब, एके कुछ ले दे के कैसो खत्म कराए दे। चाचा, तोहरे नाम FIR होई, जाबा जेल, 50,000 रुपया जुर्माना लागी। एक काम करा, 25,000 हमें अब दे दा, तोहार कुल खत्म कर देते। जज साहब, 25,000 रुपया ना बा हमरे लगे, 10,000 बा, यह ले ले। ठीक, लावा दे। हमार वीडियो डिलीट करा दे। ए भैया, इनकर वीडियो डिलीट कर दे। जज साहब, वो वीडियो डिलीट करा दे। कवन वो? जौन पैसवा दे है, हमार लड़का बैठ खावा वीडियो बनावत बा। ई तो चाचा बहुत गलत करा तू। तू बहुत सही करे रहे, 50,000 रुपया देबे तब वीडियो हम डिलीट कराई, नहीं।